इतना जोर ठंडी पड़ रही है, हमारी बूढ़ा की क्या हालत होगी इस ठंडी में, भगवान पता नहीं। अरे बूढ़ा, धीरे धीरे आवा, नहीं तो गिर पड़बू। अरे ठंडी बहुत लग रहा है, बहुत ठंडी परत बा। बैठ, बैठ। ठंडी के मारी केतना ओढ़ित बाटी रजाई, ठंडी मार ना जात बा बुढ़ऊ। अरे लकड़ी लइके बारा न हे मलकिन, तनी तपाई होई। मारे ठंडी के मारी हम ओढ़े हो रजइया, नाही जाला हमरा ठंडी बुढ़ऊ। ओहो, बूढ़ा का करबू, तब तोहका बदे दारू लियाई। ए, दारू चाहे तो है बुढ़ऊ। दारू पिए हमरे ठंडी जाए। बुढ़ऊ का एक खराबी शराबी बलमा। अरे बूढ़ा, उतना पौरुख नाय ठोकत है। अरे बुढ़ऊ, गिर पर खांसी निमन नाय है बुढ़ऊ। हमरे बहुत ठंडी लागत बा। अरे ठंडी लागत बा, चला तोहे अगले साल कमरा ले ले। अरे का कमरा लेबा बुढ़ऊ, जीवा बाई निकलत बा, तू का लेबा, मरे के बाद लेबा। तब का लेबू तू, बर्फे के सिल्ली? नई रजइया फेंकवला हो बुढ़ऊ, मरता कबरिया न बतवला हो बुढ़ऊ। ओहो, वाह रे बूढ़ा वाह। जियत रह तू हमारा आयु लेके। बहुत ठंडी पड़त बा हमरे। हथवा गोड़वा कुल कांपत बा नहीं। हमार दुनो लड़के पता नहीं कैसे हैं, वही ठंडिया में जियरा निकला जात बा, इतना ठंडी पड़त बा। अरे चहेटू, ले आउ तो अपने मम्मी के दुई आटा पुअरा ही ओढ़ा लेते। ठंडी पड़त बा। नाई कथरी गुदरी जात है। अरे माई, तोका रुक जे, बार दे। अरे इतना ठंडी ना पड़त बा, हमें पुअरा ओढ़ावत है, मम्मी का। अरे हटा लेते सरवा, हमरे बूढ़ा का भाई जियत भाई फूक दे। अरे हम सोचे फूक दे, रची ताप ले। अरे जड़ात पर तपावा चाहे फूका जात है। फूक दे, ताप ले। अच्छा, फूक देही में गर्मी हो जाए, फूक दे। गरमा दे, गरमा दे। सलइया द जोन बीड़ी पिए। सलइया चुक गई। सलाई चुक गई बा। अरे बूढ़ा, वहाँ ये जंतु वहाँ तक। अरे तना ना आ जरा पे पड़ोसी की तरफ फूका गया जीत भाई। तोहर पाले आई दिए फूकै बिना। अरे। ठंडी लागत पर रजाई पजाई ओढ़ाई देता नहीं, पुअरा ओढ़ावत है। अरे बाप रे, जियत में ना फूक पाए, मर जाबू तब का फूका। का बूढ़ा? ये अरे भाई, बहुत ठंडी लागत हमरे। ये ई मर का ते बार दी तो हैं। बार ए, दे। सरऊ, अब हाय फूकबा, हमरे बूढ़ा जियत बा। हट नहीं से। ने फूक देम ना, दो ही तो रोटिया और मिले। जब बेटा जियो तब जल्दी फूक ए भाई, हमारे मरे पलक है, हम मर गयो तो ये भाई, इतनी ठंडी पड़त बा। बोल, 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 ज्यादा बोल, जन। बोल, हम ना जियाए खियाए है, तो मैं फूका ही आए हैं, जीते भाई, हमारे केथा भी दे जियाए खियाए। अरे नाही माई, ऐसा नाही। अरे भैया, बहुत ठंडी पड़त बा। अरे माई, ज्यादा तपबू तो भाई। अरे जाबा ससुर, तेल ओल लियउबा, गरमउबा, गोड़े हाथे लगउबा, अपने मम्मी कुछ टाइट होई। अरे दारुआ पियइबे तब टाइट होई कि नहीं तो दुई रोटी बनाए न पउबन, भूखा ही रहबा। बाबू, हाथ गोड़ बहुत गड़ कांपत। कपवा दे क्या तो? अरे, अरे मोरी माँ, भाई जी आए, खियाए है, इधर कहाँ भी ना? हाँ? ये मार ठीक दे भाई के है। यही बदे जियाए है ना। नहीं पाले है, ये नहीं है। हाँ। बेटावन बिना हम मरत है, बेटावन हम जीत भाई फूकत बाटे। ये तो अरे नहीं, मार तो चिंता ले, अब टेंशन नहीं ले। दे, खुरी पानी लिया। बड़का बेटउआ हमार बेचइ के भाई, ठंडी में पता नाई बेच ओचे कुछ गोहनी बट्टा भाई के नाई भैया हमार कैसे बाटे। वही लड़की देखे लगा हुई, लड़की। अरे नाही भैया, वही बेचारा हमार सम्हारे बाट ठंडी में खाए बिना। बड़का बेटवा भैया हमार बेचइ के ठंडी में, पता नाई बेच खोज बोहनी बट्टा उनकर भा नाई, बा कि नाई बा, बतावा कैसे चले खर्चा बर्चा? अरे लड़की देखे लगा होए। अरे हाँ, लड़की देखा, वह बेचारा हमार मसाला बेच के कागजात है, पियावत पियावत। तो लोखा हो गया है एकदम से। कौने जगह से लोखा लगा, बतावा? बात करत। हमारा भा दुनिया कोई बेटवा हमार थामे बा। का थामे बा? नहीं, मसाला बेच ठंडी में है, गुड़ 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 कांपत बाटी। बेचारा बेच खाच कैसे आवत हो, बोहनी बट्टा भा बा, उहो सब खाई। वो एक ज्यादा फिकर करत हूँ, हमार फिकर नाहीं कर तू। नाहीं, नाहीं फिकर करी, बिना फिकर एक बात है। नहीं तो दिन भर ही आवारागर्दी करत है, कालिस तू मसाला बेचे जाबा। दोनों जने मारत, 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 मारत हमें पुअरा बनाए दे। कालिस तू कमा तब न मारा। बनाए है ये सब। ठंडी में बेचारा हमार बेटवा वही बा, बेच खोज के दर दवाई कुल लियावत है, तू दिन भर घूमत है। अरे, आपन जिंदगी जिए देबा की बात करा तू। कालिस बेचे मसाला तब पता लागे। देखा हमार बेटवा आवा तक न्याय एक हमारा आँखी दीदा नाय देखा, सुझात नाय बाटे। ठंडी में बेचारा कहाँ बा? देखा हमार बेटवा आवा तक न्याय। हला तुहीं चश्मा लगा के। हमरा खुदा ही नाय सुझात बाटे, ठंडी बेटवा मार बेच खोज कैसे आवा? आवत, आवत, कौने बैठाए बा? कहाँ बैठाए बा के? बैठाए नाय बा। हाँ। मसाला ले ले भैया, मसाला ले ले, मसाला ले ले। दादा वाला मसाला ले ले भैया, मसाला ले ले, गाँव देश वाले मसाला ले ले। ले ले भैया, गाँव देश वाले मसाला ले ले, देवा दादा वाला मसाला ले ले, गरम पीसा कुल मसाला ले ले। का लिए भैया? सस्ते के माल सस्ते में भैया, कहाँ बाया भाई? का लिए है? अरे बहुत कुछ लिए, का चाहे ई बतावा। ई बतावा का लिए तब ना? अरे छुआ जिन, चाहे तो बोला, जाना, छुआ जिन। मसाला लिए है? कम सुनत का तू? नहीं यार। मसाला ही लिए है, चाहे? अरे दुदौली के मशहूर मसाला देवा दादा ला। हाउ वाला मसाला लिए है? कावन आला? हाउ वाले। अरे कवन हाउ वाला बतउबा भाई? कीड़ा वाले। दूरिया से बतलाता भाई, समझ नाई आवत का तोहरे? केचुही मसाला लिए है? कुछ कह जाए ना हो रे। अरे हमका मारती है। मारम न का पूजा करब तोहार। ई सब मसाला जो जानता है, मसाला जौन आवत है ना सजन, ई कुल मसाला फेवरेट हमरे गाँव बेचात है। चाहे त बोला कितने के देई, ई दुनियादारी जिन बतावा। बड़का कुचुही मसाला लिए है। सरवा फिर से नाम ले लियो, बड़का कुचुही, छोटका कुचुही का होत है? बड़का कुचुही जौन पनिया में चलत है। ए, कई कई मरबे। आदमियों के मसाला लिए चाहे का बोला? छे, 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 छे। अरे भैया, ई ना आया है घर। हटा। अरे भैया, तू ही है? चीन्हत ना आया का? अनहरा उ होत, दिन अनहरी होत बा। बेटा। का भैया, कै रुपये पाया यार? आज बहुत पाए है, कुछ पूछा जिन नाई। दिखाई पैसो दे यार। रुका, पैसो निकाले दे। गड़िया में भरे है, कहाँ निकाले? निकाले दे, देत है ना, कुल पैसवा लियाई है आज। आज बहुत धंधा भई बे। जा माई, आज कल्ली बनावा, गर्मी तो ठंडी लागत है। हाँ बेटवा, आज कमार का है ना, आज 2 रुपया के धंधा कई का आई है, बहुत तगड़ा में। 2 रुपया बेटवा, हमार ठंडी में इतना गाय नहीं बतावा, 2 रुपया कमाने नहीं है। आ जान तू माई, इतना धंधा कई आई है, देखा। आ बेटवा का, ये तो है, ठंडी में इतना बहुत की है बेटवा। यही का कुछ बोलत रहा का हमरे बारे में? बोलत रहा, कहत रहा, कि लड़की देखत होई है, यही करत होई, हो करत होई। हम नाय बोलत रहे यार। ई सरवा दिन भर ये कुल करत है। हाँ, बेटवा, यही कुल करत है ना, कमात ना होता, हम सब भूखा मर जाई। काली से ही की धंधा करवाओ। अरे, तुम बड़की धंधा कइ दे। काली बेचे तू ही का बा? जाबू अब। बेचे का बा, तुम दे देबे, वैसे ले जा फ्री में। तो भूखा ही रहबा। जाब काली, तुम ना जाब, देखा कइ। और माई पीछे बैठा लिया जाए, तब जाब। माई, बहुत तगड़ा ठंडी लागत है। पूरा ये बाटी तो हाँ बेटवा, बड़कू में। चाहे तोहरे ना, तोहरे ठंडी ना लागत, हमरो लागत। चाहे टुअस मंगाए, हमके बेटवा हमार जरात होई, न त कौड़े बाहर जहाज चलाए के आवत है। जहाज चलाए के आवत है। एका समझाए न पाए, एका लाग मारे। ई मारे के मनाई हबे की त खुदा हमारा पानी है। तोरा मनमाना होई के एकदम एक पैसा दिमाग ना आवे। एक पैसा कहाँ